छाड़ा छाड़ा बदले तुहरउ मिजाज बुढ़ऊ, धोखेबाज बुढ़ऊ, रंगबाज बुढ़ऊ। छाड़ा छाड़ा बदले तुहरउ मिजाज बुढ़ऊ। हाँ, पतोहिया आवत ही। अरे अम्मा, गावत रहे तो काहे चुप होइ गई? अरे काहे तुहें कहूँ डेराए गएन का कि तुहें डेरा चुपाई मार लिहन? हमें तो ऐसा लागत है कि तू यह सोचत होबू। अरे नाही अम्मा, बड़ा बढ़िया गावती रही हो। तब का मने जाने कि खाली तोहरे ही लोग मटके जानत हो, बुढ़ियो तोहरे लोग से कम नाई रही। हमरो जब समो रहा तो तोहरे लोग से सुन्नरी लागत रहन। अबहीं चाहे जतना इतराई लेव, बदियम हमरे ही घर बुढ़ाबू तोहरे लोग। अरे अम्मा, ई तो सबके ऊपर परी, एक दिन तो सबका बुढ़ाए खाए। तोहरे बुढ़ापवा पहिया ना आए हंसे ना है अम्मा, बहुत बढ़िया गावती रही तब। अरे तो बहुत बढ़िया गाई तो हंसो हो, वो हंसे वाली बात होती? वो हमें कौन हंसी तोहरे लागत है? जब केहू बेकार गावत है तब मनई हंसत है, एकर मतलब बेकार गावत रहे तब हंसी है। नहीं अम्मा, वो जान कही हुआ है कि छाना छाना बदले, तो वही पर कि मैंने यह देखा अम्मा एकदम मस्त गाय लेती। मने बुढ़िया कहूँ तोहरे लोग से कम ना है, खाली बरवे पाक जात है। जवन तू गाय लेते तो उनका हम नहीं गाय पाइत। हे चढ़ल बा जवानी गोरी मारी के रखा ताला, न तो एक दिन चली जइहैं कमरिया पे भाला। फेरा में न पारा बाबू रहा बचाई के। सौ सौ गुंडा, हे, सौ सौ गुंडा मरि गइला मोरे गोड़वा तर दबाई के, सौ सौ गुंडा मरि गइला मोरे जुतिया तर दबाई के। ई जुतिया सौ सौ गुंडा कचरे है। अरे हमारे अम्मा नजर न लागे, जैसे सासु रही वैसे पतोह पाई। देखियो सब है, जैसे पतोहिया कलाकार वैसे ससुइया। ए आय अम्मा, अरे नंदोई का फोन आ रहा हमरे मोबाइलिया पहिया, और भुलाई गए तुहे बतावे का। कवन नंदोई? हमार नंदोई? नहीं अम्मा, तहार नंदोई नहीं, हमार नंदोई। अरे मने वह तहार दमदू। अच्छा अच्छा, हमरे दमाद का फोन रहा है। ला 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 ला, ढेर रोज हो गया, देखी काव कहा था। ले ले अम्मा। अरे अबहीं खड़ी रहबो, जाओ काम धाम देखो। ठीक है अम्मा, जात है। सोचत ही कुछ सुन ना लिया। बहुत सातिर बूढ़ी आई। हाँ, अगर ना कहती तो डलती ना आई, यही मुंह पकड़े खड़ी रहती। Hello, hello, hello. अरे जी, सुखी रहो दमाद जी, और कहो हाल चाल? अपने लोग का ठीक है। और बताओ, हमरे बहिनी अच्छे हैं? का दमाद जी, आवत है हमरे लगे? अच्छा भैया, चला आओ, और ढेर रोज होइन गा है। कहिया आयो सऊदी से? कहिया आयो? परोही? अच्छा, अच्छा। अरे राम रे राम। हाँ, अरे दादा, अच्छा दमाद जी, तब लिहे आयो, कौनो बात नाई है। हाँ, हाँ, जौन तहार मना कही कुल लिहे आयो। अच्छा, बहिनी धरी उठाई, धर उठाई दी, हाँ? अच्छा, तब ठीक है, आ जाइबो। आओ, आओ भैया, यही लगे आओ, हमें कौन, हम तो चाहित कि अखिया से देख ली, 6 साल होइ गए। अच्छा तो ठीक है, हाँ, हाँ, काटो, हाँ, जाई पतोहिया जनाई दी। सुखी रहो, सुखी रहो भैया। देखेव सब है, अरे देखेव कहाँ, अरे हमरे दमदू आवत हैं, बड़ा है दिलदार है, जितना अपने माई नहीं चाहता उतना हमें चाहत हैं, ऐसा है दमाद सबका मिला। जाई पतोहिया जनाई दी। ला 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 ले ला ले ला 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 ला। ला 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 ले ला ले ला या ला ला रे ला ला ला। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ललायु ली था बढ़िया। हे पियाऊ दूबर भइलई हा, साउतिनिया के चक्कर में पियाऊ दूबर भइलई हा। आई बहुत बढ़िया वीडियो बन गया हमार। अरे झांसी के हम फुलकी खियौली, बिहार के लिट्टी चोखा हो, बनारस के पान खियौली, तब न नीक लगली, पियऊ दूबर भइलई हा। हे पियऊ दूबर भइलई हा, साउतिनियो के चक्कर में पियऊ दूबर भइलई हा। खूब बढ़िया हमार रीलिया बन गया। हे दयू, ऐसा सुरतिया हमार जनम में दियो। ना ढेर मोट हई, ना ढेर पातर हई, ना ढेर छोट हई, ना ढेर लम्बी हई। गजब के गोरहरइयो दिया है। देखो इन्हें माई का अपने सुंदरता बड़ा गुमान है। ए, ए, ए रीला वाली। अरे का अम्मा ऐसा चक्के मार के बोली देती है? अब तो गलती से इतना बढ़िया रील हमार डिलीट हो जात हाथ लाग के। अरे माई तहार रीलिया डिलीट हो जात, तू नाई ना डिलीट हो जाती। इनसे बनाई ली हो। सुनो, वो जौन फोनवा आए रहा, कहत रही हले अम्मा, तोहरे दमाद के फोन हुए, आवत हाँ। आवत हाँ? अच्छा अम्मा। अब सुनो, बनाए डारो, जाओ, दलभरी पूड़ी बनाई दियो, और का बोले, सेवई बनाई डारो। हमरे दमादे का, का बोला, दही बड़ा बहुत नीक लागत है, दही बड़ा बनाई दिहो। और का का लावत है अम्मा? अरे कौन पता का लावत है, ऐसा कुछ गोरे लावत है तब खवावे का। तहार नंदोई हो, तुहे तो वैसे चहक चहक करे के चाही। ई जौन चीजिया हम तुहे सिखाई थे कि बनाए डारो, बनाए डारो, ओका तुहे अपने आँख हमरे लगे कहे के चाही कि अम्मा नंदोई आवत है, हई बनाए डारी, हऊ बनाए डारी। ई कुल तुहे आँख हमसे कहे के चाही, हम्मे नाई तुहसे कहे के चाही। ननदोई उनदोई का मन मा हौसला होए के चाही। अरे अम्मा, तो कुल तो होए के चाही, का नाई होए के चाही? हमरे लगे 1 घंटा पहले आ रहा नंदोई का फोन, कहा था तुहू कती सऊदी से कुछ सामान ला है। केका कती हो? है अम्मा, हम्मे कती। हमरे जीते जी पाई गई हमें में से कुछ चीज तो कहीं है का है। अरे अच्छा ठीक है, तो गठरिया अगोरबू कि मने जाबू कुछ ब्योंतो करबू, बनावे खाए? हाँ अम्मा जात है, मने हमार नंदोई इतना चीज लइका है तो बनैबो खवैबो नहीं करे। अच्छा ठीक है, फिर से ना रिल्ला पिल्ला बनावे लागो, झट से कई डारो। गई बूढ़ा झट से एक ठो और बना ली अब की फिल्मी गायिका। कान काहे हम अपने हाथे से अपन बूढ़ियो बनाए रही थे, अब बाद में देखी थे तो कौनो हीरोइन से कम नाई लागी थे। पहली पहली बार मोहब्बत करन है, अरे कुछ ना समझ में आवत है हम का करी। इश्क ने कैसी ऐसी हालत की है, और कुछ समझ में न आवे हम का करी। हे हम का करी, हम का करी, हम का करी, हम का करी। पहले पहली बार मोहब्बत करन, कुछ समझ में आवे न हम का करी। हाय रे ददाई, अरे बाप, कितना बढ़िया। अब रात में देखब। चली बाबू, नहीं कोनो ओर से फिर अम्मा आ जाइए बोले लगे। एका तो अपने दुल्हा लगे सेंड करब। ई कुल काव काव लिहे आयो दमाद जी? अरे अम्मा, बहुत कुछ लिहे आई, जवन जवन चीज लिहे आई, आँखी नहीं देखे होबू। अच्छा, उ का बोला, हमरे पतोहियनो कती कुछ ला हो? ला है, उन्हों लोग का दे दियो। अरे चुपाई मारो दमाद जी, देखो काहे वाहे ना जाए आओ, उनके लोग का काव दिया। ये तो कंटाइन बड़ी, कंटाइन ही बुढ़िया। का बा दमाद जी, कुछ कहे हो बच्चा? नाही अम्मा, कुछ नहीं कहना। कहे ना, अच्छा दइन दिहो इनमें से कुछ। नहीं, तो नहीं जानते हो, खाली ऊपर उछा, ऊपर के मनस कुल कमवा करत ही, अंदर में गरियावे नहीं तुहैं। हाँ? ई अंदर वो का बतिया जान जाए लू अम्मा तू? हाँ, तब और का। अरे उन्हन गरियावत होइहैं, हमें ऐसा लागत है ना दमाद जी। और छोड़ो कुल बतकही भैया, बताओ हमरे बहिनी अच्छे हैं? हाँ, हाँ अम्मा, अच्छे ही। ननदोई जी, चाह। लावत लावत मने लइ आई बीरबल का खिचड़िया। हाँ अम्मा, बनाए। अरे तो बनायो ना तो का हम कही था वैसे लइ आयो। लियल जा, पियल जा ननदोई जी, हमार समनवा कहाँ है? ई ट्राली बैग में। अच्छा तो ठीक है। बाद में निकरवा के ले लियो अपन। हाँ, हाँ। अरे नंदोई जी, का बाद में निकरवा के ले लिहा अपन। अब हमार जौन कुछ आहे हमार हुआ। हम अपने बिटिया के पैदा करे रहन, हमरे बिटिया के नियुक्ता दमाद आहे, ओनी नियुक्ता सामान आहे। एनहु बिटिया ही जब ब्याह गौन करिहे करे लायक हो जाई, तब जब इनका दमाद कुछ लाई, तो हम जियब यहाँ लेवे कती। आपन धरिहे उठाई, हम आपन धरब उठाए। हे, अबहीं नंदोई जी का चाहिए धरा, हम खनवा परोसल आए। अरे तो हाली हाली कोरम पूरा करम लपटियानी हो सब। झट से ती कोरम पूरा होई जा, तोहरे लोग का कई का छुट्टी पाओ। हाँ, ये ना आई अम्मा, ऐसन बात ना आई है। अबहीं खनवा गरमाई रहा, ताजा खाना के बाद दूसरा ही हुआ था, तो हम कहें दादा ताजा ताजा खाएं, कोहे ठंडा लल्लान खाएं। हाँ, तो ढेर ठाड़ रहो, पहले चाय पी ली है, तब 10 मिनट रुक के तब खाइए। हे लड़का जीजी, अरे बड़ा सामान देखात हो। अरे कहा तो टराली बैग में दुनिया भर सामान आ जात है। अरे चुप रहो दखिनहिया, कुछ नाई मिलबे है। अरे ननदोई बेचारू कौनो गलती नाई हरिया, यह बुढ़िया टुढ़िया नाई देवई बही। हम सुने ना अपने काने। अरे मोई मोइया, तो एक गाँड़ पटक पटक हमरे लोग करेन कहाँ है इतना? वही तो। हाय रे नंदोई जी ना अभी चाहिए पियो ना खाना खान तो पनिया लेके दौड़ल आयन। तो धाय धाय जाओ ना, क्या कहा था यहाँ मुँह पकड़े खड़ी रहो। देखो, देखो जीजी, ऐसा कब से बूढ़ा है गोरथी। अरे कात की नंदोई हमसे कही नहीं कि तोरे लोग कती सामान लाई, तब वह बूढ़ा सोचती ना कि इनको लोग का टरकाई दियो अपन, अपने घर में चेटी खींच ली। हाँ ही, सही रे। तब का बड़की जीजी तुम्हें झूठा लागत है का? ललका जीजी अपने काने सुनी है, आँखी देखे ही, मुँह से बोलत ही। देख लो, अपने आँखी देख लो दमाद जी, ऐसा एन्हन दिन भर खुसुर फुसुर करे नहीं, सारा दिमाग एन्हन के वही तोहरे बैगे फाय। तोहरो कहबवा गलत ना है अम्मा, देखात तो कुछ ऐसा है। यही नाते तो कही था कि एन्हन के मुँह अपना कहो कि तोहरो लोग कती कुछ ला है, हम दिया बनाए हमें बस फूटी कौड़िया। अरे धय धय जाओ दैया दूत, काव लिहे ढे खाड़ी। हाय रे नंदोई जी, इस सऊदी अरब का टराली बैग हुआ? हाँ, कहूँ सऊदी अरब के टराली बैग में हीरा मोती जड़ा रहा था का, जौन ऐसन पूछत थी? अरे अम्मा, तू तो बैगवो वैगवो नाई पूछे देत हिउ। हाँ, हाँ, सऊदी अरब का बैग। तब तो यका खोलो तो सेंट महकत होई नहीं नंदोई। हाँ, हाँ, महकत है। खोल के दिखाई? अरे या दामाद जी, कुछ ना खोल के देखाओ है, तो कुल चाहत ही कि खोल के देखाओ। अबहीं बैग नाय खुली। हे जीजी, यहाँ झूठो ठाड़ा ही हमरे लोग। आखिर बूढ़ा के चलती बैग खुले नाई पाई। जानियो, जब ये मरी जइहैं तब खुली। हाँ हो, सही कहे था। चल खाना पानी धइ के यहाँ से भाग चला जाए। तो ठीक है नंदोई, हमरे लोग कुल धइ उठाई दी था, खाए पी ली हो, हम लोग चली थे दूसर काम देखे। हाँ, हाँ, जाओ, तब का नंदोई बताओ थी, धइ दो, जाओ। हाँ, ले, खाना धइ दी था। हाँ, हाँ, ले, हम पनिया धइ दी था। चल रे ललकी। हाँ, चलो जीजी। अरे, अब इतने प्यार से सभे जनी खड़ी रही, खवौती, तो ऐसन कुछ होइ गए कि धय धय भाग गई। अरे, रहइ दो दामाद जी, उनके लोग का खवइहैं प्यार से, हम प्यार से खवाई, तू शुरू करो। ए बाबू, इन्हरे तीनों तो देखी थे हमरे दमदू का छोपे खड़ी हैं हो। अब यस काम नाई चली, हमें तो कौनो तिड़गिम्मा लगाई के यहाँ से दमदू खदेरे हैं गुन है। नाई इन्हन भरी दी हैं वन्हा। रहो, पठे छोड़ा बा बन्हा। हाँ, नाई तो दादा नीक सुख दमाद है चौपट हो जाई। हाँ, ये तो शिकारी बहू देखाता ही नहीं। ए शिकारी बहू, शिकारी बहू हो, शिकारी बहू, अरे तनी हियाँ आओ, निकरो बहिरवा हो। ये दादा, ये का ई कुल लइका फाट परी हमरे दुआरे। हाँ, कहो हो निरहू माई, का हाल चाल है? अरे ई कैसन हो, वही के वही के झोरा झंडी लइका आई गई हमरे घरे। अरे बैठबू पहले भली भई, तब तो जनबू। हले हो दादा, बैठी गए न हो, कैसन हुआ हो ई आई गई? अरे शिकारी बहू, जैसे तोहरे दमदू नीक तुहे मिला है, वैसे है हमरे दमदू हमें नीक मिला है। तू झउआ भर बड़ाई अपने दमदू करत रहियो, तो हम कहे ला हमहू देखाई दी तुहे। तोहरे तो बतिये बात सुनत रहन, हमरे तो सीधे देखो। अरे तो हम तोहरे घर नाई करत रहन कि समनवे लइके चली आई देखावे कि यह सामान मिला है। हमें तो यह लागत है कि बैगवा वैगवा कुल नहीं दिया है सर सामान वाला है देखावे। अरे तो तू बतिये बतावती रही तो हम हकीकतवा देखाई दी था अपने दमदू। तो हम देख के तोहरे का कुल का करब? तोहरे दमाद लाए तुहे कत्ती, हमरे दमाद नीक है हमरे कत्ती। अरे जानत हो शिकारी बहू, हमरे दमाद हम कत्ती चमन परसोल यहाँ हो, हऊ काजू बादाम का पाउडर दूधे मिला के पिए कत्ती। आओ का बोले, 5000 रुपये हो दे के गई है कि हम अपन खर्चा पानी धरे रहो, मोबाइल रिचार्ज कराई लिहो। तो बहिनी तोहरे दमदू तो और नीका हो। हाँ, तो अरे हमरे दमाद, अरे ददाई, जवन जवन रकम रकम के साड़ी ला है, जवन अबहिन तक कुल हम नाई पहिने हई। आओ तोहरे, तू आयु कंपटीशन करे का? अब जब एक दाई कही दिहन कि तोहरे दमाद और नीक हैं, तो अब तू सोचती हुए अपने दमाद बुराई करा? लागत तो कुछ ऐसा है। अरे नाही हो शिकारी बहू, का गुस्सा थी भली भइल, ये कुल हम नाई सोची था। बस ये है कि मने हमरे दमदू कुल मिला के तोहरे दमदू से कुछ ज्यादा ही अच्छा है। तो जाओ दादा, तू अपन दमाद ले चाटो। अच्छा है तो तोहरे लिए, हमार बुरा है तो हमरे लिए। अरे काहे दादा, तोहरे मरचा लाग गए हो। इससे पहले दादा जौने ठाई तू मिलो, वही ठाई हमें जिए नाई देती रहू। हमरे दमाद यस, हमरे दमाद वस। तो जब हम अपने दमाद को कुल देखावे लइका चले आन तो तुहे तो जैसे भभात है। अरे या शिकारी मेहरारू, अरे तनिक चलती दुई गांठ हरदी देती हो। अरे आओ हो हे सुनियार माई, अरे आओ देख लियो, हमरे दमाद हम कति कुल सामान सऊदी अरब से ला हैं, तुहू देख लियो। देखती हो सुनियार माई, ऐसे हमार जीव कच्चा करी। अरे एक दाई दुई दाई हमसे मिली का, हम अपने दमाद के बखान दिहन इनसे। अब ये दादा हम झौंसे के नाते चली आई देखावे कि हमार दमाद हई दीन हऊ दीन। हमरो दमाद पहिले दियत रहे बकिल, तो अब जब से उनके दुई तीन ठौरा लड़के होइ गए, थोड़े सकिस्ते होइ गइन। ए बहिनी देती हमें दुई गांठ हरदिया, और ना तुही नीक करत ही, ना वनही नीक करत ही। दादा दमाद है, वमाद है, कह दिहल किया खात पियत है, पहिनत ओढ़त है। आग लगे जरी जाए पाप लधत है। हम तो यह कहत सुनत चली आ है कि बिटिया बेटारू दिहा और बाढ़त है, दमादे मादे खाओ तो और धन छई हुअत है। दादा ना तोहरे काम नीक है ना वनही के, दोनों जनी यक्का है मेरी हो का। तोहरे दोनों जनी भार भ्रष्ट ही, किस्टान होत ही किस्टान। अरे हे शिकारी के माई, अब कुल जमाना आई है जौन तू जानत ही ददाई। अब के जमाना सभे खात ही, पियत ही, पहिरत ही, ओढ़त ही। हियाँ जाए जाए दमादे के यहाँ रहत ही, एक एक महीना। तू है पुरनका जमनवा लिहे ढोवत ही दादा, सरसैया लादे रहे तो हमहू लाद। अरे भली भइल, हमरे दमाद एक्के दुई दाई दिहे रहे, तब से अब बन ना उनका। तो हमरे तो अभी पहली बाजी दीन है, तू तो दुई दुई दाई पाहिउ। अरे दादा, एक्को दाई ना लियो, एक्को दाई ना लियो हो, एक्को दाई ना लियो। और नाई अगर लियती हो, तो ओकर दुगना देवे के सोचो। हमरे दमाद हैं, जो हम 100-200 के कुछ खाई ली था मन के, तो हम 400 देवे के बेमत बांधे रही था। हम खुदे नहीं खाइत पीत। अ दादा, तू कुआं में की मेघा हो, जानियो का दुनिया कहाँ पहुँच गए। आज घरी बेटउआ हैं तो इतना सोचत हूँ, खाली बिटियवे होती तो वही दमदक कुल खाए के जिंदगी भर रहत रहत उन्हीं के साथे। जेकरे खाली बिटियवे भर ही ते दमदक तो खाती, तो ये कुल एक ठो बात का बात है। हाय रे, तू का कहत हो? तो दमदक सगरो धना पाए नहीं रहत है। आज मान लो हमरे बेटउआ ना होत, खाली बिटिये बिटिये होती, तो आखिर खेतवा बरिया जमीनिया जायदादवा घरा दुआरवा कोठियावा बंगलवा गड़िया घोड़वा कुल उन्हीं का रहत, तो दुई कौरवा जौन खाए तू जानो हमारा ही रहत। और का सही कहत हो, जब बरबस उन्हीं पर लुटावा रही, तो का खाए दोख पाप थोरो ना हो, तो जानो अपना ही हुए। ए शिकारी बहू, तू तो उनसे गांठ जोड़ी के उन्हीं वाली करत हो, हम केहू वाली नाई करी था, हम जौन कही था सही कही था। जाओ, जौन पाहिउ, पतोहन अतोहन का दई डारो, और ई घर घर दियना देखा के लूगा ना लूटो, उल्टे बुराई होई तोहार। आ दादा, जेकर दमाद देते नाहीं होइहैं, त इहे कहबे करिहैं। हे बहिनी, अब वो हमार दादा, हमें ना कुछ उकली बुकली न तो कुछ सुनाओ, तुहे नीक लागत है दादा, तू पहिनो ओढ़ो खाओ। चलो हो शिकारी बहू, हमें दुई गांठ हरदिया दे दी। तब किरवा आए रही तो दुई ढपकना चाह पत्ती लइ गए रही, उहो नाहीं अबहीं दिहु। अब की आयु तो दुई गांठ हरदी मांगत हिउ। अउ यसे पहिले एक ठौर आए रही तो दुई गांठ कहिउ कि हमें दइ दियो सोंठ। अउ दादा हमरे कुल मोलवे आवत है। हरिया तो चलो अब की दियो, ओकरे बाद तहार जौन दुई दुई गांठ कुछ लइ गए, लाग दइ जाब कुल इकट्ठा है। आ दादा, एक रोज आपन जीभ कंट्रोल कइ लिया, कहूँ मांगे ना। काहे? तू नाहीं कुछ मांगती हो का? ऐसन कहत ही। तू ऐसे दुई दुई परी तेल कही कही सरसई के 1 किलो ले हमसे लई भयू। जब जब तोहरे घर मा सौरी परी, अइबू तेल ले ले जाबू। अरे तो तोहरे कच्ची घानी के ओरिजिनल घरे तेल पेरावती हो, तो ओकरे बदला हम तुहे मोलौआ वाला तेलवा नाई दीत है। अब सौरी सांगड़ा परत है पतोहन के, तो सोचित है तनी शुद्ध घर का तेल मिल जाए। दुइये बाजी दई गई हो, बकिया पाँच छह बाजी नाई दिहे हो, और कुल मिला के 1 किलो ले भाई, लई भाई हो तू। आ दादा, तू तो सुनाई दिहु, हम 1 किलो तेल लाग पटक जाब तोहरे घरे। हाँ, जरी मरी हमार सामान देख के तो तब से टेढ़े बोलत ही। भागी आई यहाँ से हम, यहाँ रुके कोनो फायदा नहीं है। देखियो कैसे मार चालाक भागी, आए रही लूगा लूटा। इनका दमाद काव दिए, काव नाई दिए, हमें बसे काव ना माथा लाभ। एक दाई दुई दाई हमसे मिली नहीं तो हम राही पाए, मने ऐसा कह दिया, नवा नवा बिटिया बियाहवा भय रहा तो सबका अपन दमाद नीक लागत है। तो वह पाए हम मन से दुई ठाई बतुआई दिए है। अबे यानी क्या कौंधा तरह चली यहाँ इनका दमाद इनसे सऊदी अरब का सामान ले यहाँ दिखावे ही यहाँ तक। अरे खाए दे उनके उल्टे किया परी, तू बचे हो कुल से। अरे अब कहबे तो कहबू कि कहत ही, जब जब यानी कि घर में हजार पतुआ नतुआ कुल हई, अरे हऊ कोयली ही मोइली ही, हऊ ललका भाई दखिनहा भाई बड़की जिजिया चौर मुसुक्कन पछुआहा, अउ अरे बहिनी हई पूना उना वाली हो, सबके दाई दुई दुई परी तेल कही कही लई गई, 1 किलो ले होई गा है। अउ बलू के एक दुई दाई मनो लाग दई गई थोड़े थोड़े, वह दुकानी वाला तेल। काहे नहीं दुकनिया वाला ले लो, छौंक भूज लियो, हम घर के शुद्ध दे देती, तनिक मुड़ा कचर कचर पतोहिया ठोंकी है सौरिया। हे भाई, उनका मुड़ा धई का हमहू के ना सुनाओ, हम जौन ताल ले आई दादा लाग दई जा। वह का बोला, दुई ढपकना चाह पत्ती, दुई ठौरा सोंठ, और अब की दुई ठौरा हरदी गांठ ले जाई था। ये तीन चीज अपन याद रखो दादा, अगले हफ्ते हम लाग दई जा। आओ, तरीका झट से हम दियो, हम जाए दिया हुआ था। भैया लोग, बहिनी लोग, अगर ये इतना ना सुनाई दी दोनों जनिक, तो वह बई गली है घुसुकती ना, और ये फिर उधार मांगे होती। अब दी हैं दोनों जनी, हमें मालूम हो गए। ई कहाँ चलता बने रे बाबू खरहरिया अपने मेहरारू के लइके रे? अरे अम्मा, ढेर रोज होइगा दिल्ली से आई, जाई चला जाई तनिक अपने सासू अम्मा से मिल आई। हाँ अम्मा, हम बड़की जिज्जी और दखिनहा से पहले मैं बताई दिया ना कि जाब अपने नैहरे तक अब चार रोज करती, एनहू चले हमरे अम्मा अम्मा से भेंटा आई हैं। ढेर रोज होइगा इनके अम्मा से मिले हम। दहिजरू नहीं के अपने महतारी लगे कई रोज रहे, अब ही आयो है, अब जुरतिन जात हो ससुरारी कभी मत बन ही गए, अपने महतारी से ढेर अपने ससुइये मुहा थे का? अरे तो अम्मा देखो तोहरो दमाद तो जैसे हुआ उतरिन तैसे तोहरे लगे आइन। और ई बैगवा वैगवा चार रोज कती जाती तो का करे ले जाती? अरे अम्मा, ये हमा अपने सासु का चमन परा, अस्टानी साड़ी, अब उनका बोले मन का पावर वाला चश्मा नंबर बताई दिया नहीं, वहीं से फरियम वरियम खरीद के लेके आया है। जाए कुल धय वह आई लगावे पहिना। अरे कहो दहिजरू, मने तुहे अपने महतारी का आँख नाई देखात है, हाँ? का चाहत हो बिल्ला फूट के ढड़हनवा डरिया आई जात तब जनबो? मने नास खोलावे लाख हमार आँख खोई है, जान पर था जैसे मोतिया बन्न होई है। तू अपने सासु के शीशक फरियम लाग नंबर बताई दी, उनका चश्मा दियावे जात हो। आँख फूटे पीर जाए, ऐसे पहले अन्हरा जाए, एकदम से ना कुछ देखी पाइत। काव लई जात हो, काव नाई। अरे तो अम्मा, अम्मा कवन हरज है? जैसे तोहरे दमदू तुमसे मिले आए मुहाई थी, वैसे तो ललकी महतारी मुहाती होई कि हमार दमाद आवत है हमसे मिले। तब और का अम्मा, बतिया बराबर है, अपने ऊपर धई का सोचबू तो कुछ बेकार नाई है। अरे तो यस दई कोप की मने अब ही आए है कल यहाँ पर, जुरते ससुरारी भागत हैं। ई तो एका ससुररिये मने ये प्यारा है, हम तो पैदा करके कथुम नाई भन हो, यहाँ नाई गाड़ टिकत है तहार। हे, अरे उ का बोला, हमरे अम्मा कती जौन उ ला रहे हो, उ धरे हो कि नहीं? अरे हम नौवा भुलाए गन। तू टेंशन ना लियो, तोहरे अम्मा के जितना सामान है कुल हम धरे हई। बाप रे बाप, बिलाए गए घर हमार, एकदम से बिलाए गए घर, अब कुछ नाई रह गए। अच्छा अम्मा, तोहरे दमदू लावत हैं तो तुहे नीक लागत है, तो वैसे ही अनहु तो दमाद हुआ, बड़की जीजी कहीं समझाई, अबही तू समझियो नाई। हाँ, आखिर जैसे तोर दमाद तोका कत्ती लावत हो, वैसे हमहू तो केहू दमाद होई। अरे दहिजरू, हम अपने दमाद का कुल सामान फेर दिया। बाकी ई तो हमें कतई नाई मंजूर है कि तू हियाँ सामान ढोक ले जाओ, सास का खुश करो अपने। ई तो कुल हमें देख देख पित कोप होत है। अवनहु जुल्फा हाथ तनी घर में साड़ी पहिनी के हीरोइन बनी आई। अरे अम्मा, तो हमरे जाए से तुहे कौन तकलीफ है? जिज्जी उज्जी हैं, संवरिया कहीं अच्छा जा टहरिया। माई नहीं के हुआ परदेसों भतारे के साथे कऊ दाई गए हिउ, रही हिउ, टहरे हिउ। और कोनो जरूरी है कि आए गए तो तुहू गांठ जोड़ लियो। हमरे दमदू तो अकेले आ रहे, कहाँ बिटिया के लेके आ रहे? तब वो बरहो छत्र भतारे के लेके रहत ही सहियर मा। हम नाई रही था, हमें ठानी के गउँवा पर हक परत है कि नाई जीजी? अरे अम्मा, अब जाए दियो, करिया जा मजबूत कइ लियो, जानी कि नाई? खबरदार से, हमरे आँख के सामने से ई बैग लइके जाए भर ना, कतई नाहीं जाए का। अब हम फोन कइ के दमादे कुल सामान भेजवाए दिया, लेकिन हम्मै ई मंजूर नाहीं है, जौन तैं करत है। हम तोका अपने कोखी में राख के पैदा कइ के दादा कत्थुम नाहीं भएन। मने बताओ, हमें छिनरा के हमरे जीते हो, अभी कल्हियाँ आज ससुरारी जात है। मनई कहत कि ला अपने महतारी बापे लगे रह ली, तनिक भाई भौजाई भेटाई ली, एन्हरो लगे 1 घंटा 1 मिनट नाहीं बैठे हो। अच्छा अम्मा, यहाँ से तोरे अखिया के समनवा समनवा लइके जात ही, तब तो तैं देखत है तोरे खलत है। और जो तो वहीं आधे रहिया चंपत कइ दीत और जाके हमरे ससुररिया में समनवा पहुँचत, तैं ना जान पउते तब? अरे तो उतना हमरे पित कोपवा नाहीं बाढ़त। अभी जब अखिया के समनवा से देखी थे, अब न जानी का निका निका वही बैगे में हुरे होबो। अरे अम्मा, ढेर कुछ नाहीं है, हमरे चारों भौजी के साड़ी है, अम्मा के हमरे ताकत वाला चीज है खाए पिए का, और का बोला दुई ठो सिरिंजी है, सुई, उहे तकसिया वाला जौन सुइया लगाए दे तो ताकस आ जात है, और का बोला अम्मा उहे चश्मा फरेमवा। लाओ निकारो, कुल हम्मे दियो, कुल हम्मे दियो। और तोहरे लोग के आँख के सामने हमरे दमाद के दिहल सामान खटकत है, तो ओका हम भेजवाए दीत है। अरे तो जोहलिक जीबे रखइबे, तोरे मरे के बाद दौड़ दौड़ जाब दियब तब। आ दहिजरू, तू आपन कुल लिख दे दइउ, तुहाँ ऐसे बनाए रहा कि तू सबका लिखो आपन। तुहाँ ऐसन कइ दिया दइउ कि तुहाँ लिखे हैं गुण रहा यार वहाँ। देखत ही हो, जान परे जैसे हमरे केहू हइये ना है आगे पीछे, ऐसन अम्मा कहती बा, कहती बा तुहाँ दइउ ऐसा बनाए रहा है कि तू लिखो यार बाहर। अब बाबू तोहरे अम्मा के मुँह में 32 दाँत है, जौन कहानी सही हो जात है। रहे दियो, बैग वापस कइ दियो, ना लइ चलो हमरे अम्मा के देवा कत्ती दादा। हाँ, नाहीं तो कहूँ ऐसन होइ जा कि हमरे लोग का जिंदगी भर आपन धन यार बाहर लिखे के रहा है। ले रे अम्मा, धइ ले तब एक बार, जौन अम्मा कुछ है, खाई लिए, पी लिए, और चश्मा फरियम है, वका लइ चल, तो आँखी के चश्मा उश्मा दिखाई दी, तो लगाई ले। और तकसिया वाला सुई एक सिरिंजिया। अरे उहो है, चलो उहो कोचाई दे तोहरे। कि जने और परपरा जब ताकस लागे। कि नाहीं रे दखिनैया, तकसिया का सुइया लग जाई तो बूढ़ा नहीं परपरइहैं। और का जी, डबल एनर्जी आ जाए उनके। दखिनैया, आपन दमाद लावे तो कुल निहाल होइ जाती देखी देखी। और जब बेटउवे केहू के दमाद बन के जाता तो बहुत खलत है रे बूढ़ा। वही तो जीजी, देखिए क्या दमाद आवे खुशी और ससुरारी में बेटवा जाए वसे दुखी। ए हे माई लोग, हम बहिर नाई है, पिछवा मुँहा कइके तोहरे लोग के वरिया कुल सुनी था।